जानत बहिनी, अपने राज में और पतोह के राज में बहुत फरक होत है। अपने राज में का रहा, जौन मना कहत रहा तौन बनाए खाई लेत रहन। अब पतोह के राज में है, मुँह ताके के परत है, जौन बनाए दी तौने खाए के परी। एक तो बहिनी केहू से मांगे चोटे के भी नाई बाटे, हमार बुढ़वा कमात है, हमरे ही बुढ़वा कमात है, तब सबके मुँहन जूठ लागत है, तब्बो हमार पतोहिया जौन हिन भतरा काटिन। अब का बताई तोहरे लोग का, इतना नाप जोख के कुल तेल मसाला डलिहा कि ना नून जान परी, ना तेल जान परी, ना तीत रही, ना मीठ रही, कौनो जैसे मुँहन सोदवे नाई, कौनो करम लायक खाना नाई बनौतिन। ऐसे उसिन का धई देलिन बेमन का। कहा नाई है कि बेमन के काम या बेमन के चीज घास बराबर, तो उहे जानो, हमरे दोनों परनिया ना घास खावा जात बाटे, गाय गोरू चौवा चांगर वही घास खावा जाता भैया। इही से आज बैठ गए हम आपन खाना पानी बनावे, आज से अलग आपन खाना पानी बनाए, उनका सब आपन खाए जौन मेर के खाए खुआए, का करे खाए। ऐसे नाई दहिया बना है जाती चाट, चाउमीन, फुल्की, वड़ा पाव, दुनिया भर के टिटिम्मर खाए चली आई है, तो कहाँ से भूख लागी? तो जन पावत ही घरा अरुआ घसवा थोड़ थाड़ चुन लेत ही, दहिया बलबलान बाटे, बना है चारों ओरियन से। और हमरे सबके दूनो परनियन का है, हमरे बाहरे का चीज नाई खावा जात है। और घर में जौन हुए बनत बाटे, रूखा सूखा हुए खाए के जिंदगी जिया जात है, तो ऐसे कौनो जिंदगी नाई जिए के भाई भैया। अब कमावा जात है, ना खावा जात है, बेकारे बाटे। इहो नाई है कि बेटवा से मांगा जात है, बल पतोह से मांगा जात है। हमार मर्दा खुदे कमात है, खुदे। उहो नाई, तब्बो नाई खाए के बदा होत है सुतारे। अरे अम्मा, तू यहाँ का करत ही? चूल्हे किनारा का बनावत बाटियो? खाना तो हम सबके खातिर कब्बे नाई बनाए दिया हन। वही गलिया रोक लगा मुँह ने तोपे हन। सही तो बैठ के अपन गैन तनी लेटी रहन, कहना बा खरवा मंगिया अम्मा हम देबे। तो अम्मा, ई चूल्हे किनारा तू का करे लागियो? खाना बनाई था, खाना। केहू और आवत है का अम्मा? नहीं, केहू नाई आवत है। हम अपने कत्ती बनाई था। काहे कि तोहरे सबके खाना से ना हमार पेटवा नाई भरत है। पेटवा नाई भरत है? ई का कहती अम्मा? तहियन के हथवा से तोहार पेटवा नाई भरत है, इसे अलगे बैठी हूँ बनावे। काहे ना बनाई? पेटवा खातिर दुनिया जियत बाटे। यो ना है कि तोहरे सबसे मांगे चूंगे खाए। हमार मर्दा कमात बाटे, तो हम अपन निक निक बनाए, निक निक खाब। तोहरे सबके खाना से हमार पेट नाई भरे वाला बाटे। का कौनी मेर बनावत ही अरुआ घसवा, मुँह जैसे नीका नाई लागत है। मन परत हमरे बुखार चढ़ा बाटे कि हमरे खाना में सदिया पता नाई चलत है। लेकिन तोहरे सब नीक बनाई नाई पावत ही। जब हम बनाई तो चटकार बनाई तो खाए पाई। तोहरे सब आपन देख लियो, हम आपन देख ली। ई का कहत ही अम्मा? मने बाबूजी कमात हिन तो का सिर्फ तोहरे ही कत्ती कमात हिन? अपने लड़कन बच्चन कत्ती नाई कमाते ही, बताओ? काहे तोहरो तो मर्दा कमात बाटे, कबो गहन हमरे मांगे? तो जब हम नाई जाई था मांगे, तो तोहरो कोनो हक नाई बनत बाटे कि हमरे मर्दे के कमाई पे आंख गड़ाओ। अरे राम हो, ई का कहत ही अम्मा? अरे हमार मर्द तो तोहरे ही तो बेटउआ भाई, आय? मने वो कमात है तो घर खर्चवा नाई चलावत है। सुना दुलहिन, जौन भय तौन भय, आज से हम अपने मर्दे के कमाई रखब और तोहरे सब अपने अपने मर्दे के कमाई रखब। ई का अम्मा, ई केका खत्ती खनवा बनाए बैठी हूँ? अम्मा अपने खत्ती खनवा बनाए बैठी हूँ। ऊ काहे अम्मा खाना बनाए बैठी हूँ? बड़की जीजी तो पहले खाना पानी बनाए के रेडी कइ दिया ही, तो तू काहे गई हूँ कष्ट उठावे? या बहिनी लोग, आपन आपन खाना तोहरे दूनो जनी धरे रहो। ई बूढ़ा के जरूरत ना है, बूढ़ा आपन बनाए के खाए सकत बाटी। अबही जल्दी बूढ़ा के जीव जांगर बाटे, तल्दी बनाए बनाए खइहे। तोहरे सबके खाने पे आग नाई डरी है। कौन करम लायक खाना बनावत ही तोहरे दूनो जनिया? कौन करम के खाना बनावत बाटी? जब पेट नाई भरी, आत्मा नाई शांत हुई, तो बताओ, केहू मन लागी? नाई लागी। तो जब नीक नेहर मनई खाए पाई, तब ओकर आत्मा दुरुस्त हुई। तो ऐसा अच्छा है कि ऐसे हम अपन बनाए ले, तोहरो सब अपन अपन बनाए खाओ। ई बुढ़िया का आज का भई गा? ठीक है बूढ़ा, जब तोहर ये मन कहा था अलगे चुलगे खाए का, तो खाओ बनाओ, हम हो जाइत बाटे बर्तन माजे। हे झिनपा का माई, मने तोका हम घरा में कब से हेरी तरिया, भूख लाग बाटे, हमें खइका चाही। खइका चाही तो कहूँ हमहू ऐसे सत्यारे नाई बैठी है, हमहू बर्तन माजित बाटे। तब तक खइकवा दिया, कि नहीं दिया, बताओ, अरे पातन दे दी का खइकवा? काय घर में और थरिया नाई बाटे का? नहीं, कुछ नहीं बाटे। जौन रहा तौन तोहर माई पसारे बैठी हूँ। अलगे बिलगे खाना बनावत बाटी, अलग चूल्हा बारी, अलग। ई का कहते रे मोटकी? अम्मा अलगे खाना बनावत बाटी, ऊ काहे? कहा कि हमन के बनैबो, उनके पल्ले ही नाई परत है, उनका निका नाई लागत है, पेटवे नाई भरत है उनका, ई से बैठी अपन पेट भरे कत्ती खाना बनावे। ये अम्मा का होई गए आज? और तो और कहत बाटी, न तेल जान पड़े, न नून जान पड़े, न तीत रहे, न मीठ रहे, बताओ झिनकनवा का बप्पा, उहे खनवा तुहू खात बाटे, उहे घर में सभे खात है, का खनवा नाई नीक लागत है? बताओ, काहे वारिया मुँह खड़ के खड़ा हो, बताओ, खनवा नाई नीक रहत है? न सुन के बनाइत बाटे चोट चटकार, उनके मुँह में नीके नाई लागत है, कान कौन मेर का मुँह हुआ उनका। समझाए नहीं माई के? का समझाई? अब समझाए जाबे तो और हमें पेर दिए बिचवा में। से अच्छा है कि अपन जाए के बर्तन वर्तन माज के चला, तार खाना पानी निकाल दी है। आ तार माई हुआ तू जाना, तू समझाओ ही हम नहीं जानित बाटे है नहीं कहे। कितना केकरे पीछे बात है, बाज बाज का यही हालत पे पहुंची है हम। सबके बीच में फंस जाई था ना, इसे हम ही बेकार बनी रही था। हम नहीं जब केहू के बीच में फंसे है नहीं कहे। ठीक बाटे, ते बर्तनवा माज के आ जाए, देखी अम्मा का करत ही। हाँ, हाँ, जा, अब पढ़े अपने माई के समझा ले, जा। ई का करत है रे माई? काहे रे बनवरिया, अइसन काहे पूछत बाटे? देखात ना कि हम खाना खाइत है। उहे त हमहू कहित रही अम्मा कि ई काहे अलगे ते खात बाटे बनाए के, आय? बताओ, गउवन में हमन के केतना बेइज्जती होत है कि ये देखा ससुइया अलगे बनावत खात बाटी। अच्छा ई बताओ फलाने की बिटिया, केहू के हंसे से हमार पेटवा भर जाए तो हंसे ही से मनइये चारों ओरिया, ठीक है? हमार बुढ़वा का करे के कमात है, हमरे ही कत्ती तो कमात है, हमार पेटवा भरे कत्ती, जानो? ई से हम आपन बनाए खाई लेब, तोरे से का हमें नहीं जरूरत बाटे। चार दिन का जिंदगी बाटे, वो लाला पड़ा, खाए पिए के नहीं मिला तो सुतारे हैं, नहीं काय। अच्छा, ई बताओ माई, हमन के घर में नाई रहे देबे का? हमें लागत है नाई रहे देबे। ई से ई कुल नौटंकिया करत बाटे। सिर्फ बाऊ अकेला नाई कमात बाटे, हमहू कमाइत है, हमरहू कमइया से खर्चवा घर के चलत बाटे। हाँ, बस इहे बात बाटे कि बाऊ तनी ज्यादा कमाथिन और हम तनी कम कमाइत बाटे, लेकिन दूनो जने के कमइया से ही घर चलत है, जान लियो माई। पहले ये पतोहिया खनवा बनाए बनाए देत रही तो तोहरे नीक लागत रहा, अब आज तू बिरावत बाटी ये खनवा का, हैं? बनावे का आवत है तोहरे मेहररुआ के कि बनइबे करिहे? अब कौन मेर के खाना बनाए बनाए दिए तोर दूनो पतोहिया, हम नाहीं जान पाइत है, हमरे का तो नीक लागत है। अरे तू नाहीं जाने झिनकुआ के बप्पा, ई तोहर माई नाहीं बोलत हिन, तोहरे बाऊ के कमइया बोलत बाटे, गर्मिया, रुपयवा बोलत है, रुपयवा। तोहर माई ना एक नंबर के जीभ चटुअर होई गई ही, जीभ चटुअर। रुपया के गर्मी देखावत ही, रुपया का, और कुछु नाहीं। अरे अम्मा, ई काव करत बाटे? पहली बार हम सुनित और देखित बाटे। सब अपने सास से अलगे होत है और तू अपने पतुआ से अलगे होई गई, ई खाई का के नाते? हाँ तो का करी भैया, दुई कौड़ी कत्ती भी बनी रही, हम नाहीं बन पाई। वही अपन बनाए, अपन खाए, हम अपन नीक नीक बनाए बनाए खाब। जा बूढ़ा, तनी कुछ तो शर्म करो, कुछ तो शर्म करो बूढ़ा, ऐसन नाहीं करे के चाही बेटवा और पतोह के सामने। का शर्म करी, कौन शर्म वाली बात बाटे? हम अपने मर्दे का कमाई खाई था। तो गनवा सुने नाहीं का? ना सुने हो तो सुनाई दी। खाई अपने मर्दे के कमाई, लजाई काहे, लजाई काहे, खाई अपने मर्दे के कमाई, लजाई काहे। ये झिनकुआ के अम्मा, हमें लागत है ना कि माई के केहू कान भर दिए बाटे। इसे भी माई के ना मूड दिमाग गरम बाटे। इससे अच्छा अभी बाजो वाजो ना, लग लपटिया ना, अम्मा वैसे सही हो जाई। ठीक है, चलो अभी तनी नरम हो जाई तबे बात करी अम्मा से। चलो। सही कहत है झिनकुआ के बप्पा, कबो ऐसन माई करत नाहीं रही बेहरा जे सास करत ही। हमें लागत वो चिंकुआ के माई सिखाए के गई, काहे कि उहे बैठी रही माई के लगा, हमें लागत है उहे भरीसी अपने पतोहियन वाला हालिया बताए हुई ना, बूढ़ा अपने पे ले लिए हुई है। ऐसे अच्छा है कि चलो अभी लाग लपटी आओ ना, अपन अपन काम करब। चलो तू हम खाना पानी दी, अपन जाओ कामे पे।